बिटियन के हमरे रच्चो सुसाखा नारत या लखा, मार कपड़ा लत्ता जैसे लागत बाटे कौनो कचूमर निकारी पर रखा बाटे। कहो, कब्बे से कहे सारा कपड़ा उठाई के बारजा पर रख दे, लेकिन तोहरे रच्चो सुध बुधि नाई ना कि माई काव कहे रही, काव करे के बा। ए माई, इतना ना चिल्ला करा, औरो केहू घरे माई इतना ना बोलती, ता हो सिबेट पर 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 करे लागत। ये देखा बिटिया, ई माई जियरा या मान ले देबा, नाही तो ससुरे में तहाई ठेकान ना लागे। एक तो चाहे तहाई रुतबा चले ना बिटिया हो, जोना कच मचाए दीन यहाँ तू। हाँ, ठीक है, हमेशा कर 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 बुढ़िया कर। और केहू घरे यहाँ महतारी इतना ना चिल्लाती, मर जातू तबो कहनी कब तू मरबू, जौन मरबू हमको बहुत खुशी हो, हम तो नाचा बैंड बाजा बजवाओ बुढ़िया नहीं के। रच्चौ काम के सुध साखा नाई रहत। यह लखाया मारे के गिलास में जाला नाचत बा। कहे लावा एक घूंट पानी पी ली, पियास लाग गए। बिटिया हो, अगर तहा ये कारताल रहे ना, तो ई माई के जीव हम बर्दाश्त कर लेते, कुछ नाई बोलत हई। लेकिन बिटिया हो, जौने दिन तू ससुरे में जाबू ना, वही दिन तू ऐसे जौन खदेराई खदेरी जाबू, सास तहे बस के ना, रच के ना बस के बिटिया, रच के ना बस के। ई माई जियरा या जौन मान लेते, बैठी रहा मचाका चढ़ के, तोहका तो बताई थे बादी में। भगवान से इतना मन्नत मनाए रहे कि भगवान एक ठी बिटिया दई देते तो काम करे के अच्छे सुकून हो जात, लेकिन भगवान हमारे आधर हो गए। करे हे, पहाड़ की नाई चढ़त चली जात या। तोहरे तो रच्चो सुध बुद्धि नाई ना, झाड़ू कूची लगा माई, ज्यादा ना बोला करा, झाड़ू उड़ू हम ना लगा, माँ खेले कूदे के उमर यार, हमसे झाड़ू उड़ू लगा। वाह दे। या, खेले कूदे के उमर भी। अरे तिहे मामा ना कहा बाटे मुड़वा इच्छा अपन पीट ली। बतावे पड़िया भरे खोई नहीं तो काम रच्चो सुध बुद्धि नाई ना, रच के काम कई डारी, झाड़ू लगाई डारी, इतना घर गन्हात बाटे। अरे बिटिया, माई जियरा आई है सही लेत ही, लेकिन ससुरे में तहार ठेकान ना लागे, ना लागे तो बिटिया ना लागे तो तहार लिख दी हम। जवन जवन कलजुग आइ के बाटे कि बिटियन के रंग रूप रच्चो मिलत ना। बतावा, इतना गोबर परा राव करी रखी पाते को उल्ट दे, इतना तगड़ घाम होई के बा, रच्चो सुझात ना। लाओ, लाओ, कंडिया हम रख देते हैं। अरे काहे तू कंडिया रख देती है बहिनी, जा मोबाइल चलाए ला रच के। नाही ना माई, अब की चीज बताई। अरे बोला, बोले खाना जा। तू तो हमेशा चिल्लाती रहत तू, तोसे कुछ कहा आवत, हमेशा तू अपने मिजाजे में रहत हू। काम धाम हमका इतना करे के पड़ा बाटे, तहर का पहले माँ बतिया सुन ले, हमका पैसा दे दे, हमका जरूरत बा। का करबू? हे इतना बित्ता भरे मोबाइलिया में पर रुपया डलवावे जात क्या? हाँ? तो काम सुझात ना, तोका बिटिया हो, ससुरे में जाबू तो ठेकान लागी, सब भैंस के। उठ जल्दी। हो का बिटिया के मारत ही माई, बताओ तो हमको जो मत बताओ, सबका हंसावत या देखावत या कि मारे सबने हे बिटिया का। देखा, सब बिटियन की ना, अगर तू होई जाबू ना, तोहका बाल के बाहर खड़ी हो, खड़ी हो, कहते कहाँ खड़ी हो? पैसा देबू कि ना, बहुत ज्यादा मत बोला करा। चल, बिटियन के रंग है, रंग तो मामला, चल।